का भा गोरवाह के बप्पा, कुछ पतोहिया का खबर लाग? हमरे तो फोनवा कटही उठउही ढंगा नाई है। कौनो पता नाई चला उनका, कौनो पता नाई चला। लगाए रहन ओकरे माई बाप लगे। बप्पा हो, वही घरा में उ लुकानी बाय, और कहूँ नाई जाई, वही नैहर में ही। तब जाते नाई सरऊ सियन फोरि के उठाए लाओ, मेहरारू तहार हुए। का बप्पा, मुँह तो वैसन लटकाए हो, जान परत है केतना सोझ तू हो, अब अंदर अंदर बिख से भरा हो। कवन मेर बात करत हो तू? अरे है पुतवा, थनवा पहिया गए रहे तो काव कहिन दरोगा? दरोगा कहिन पहले अपने स्तर से पता लगाओ, तब हम लोग दौड़ेंगे। क्या पता तुम्हारी पत्नी उसी मायके में ही हो। और यहाँ का थाना दूसर हो, वहाँ का थाना दूसर हो, वहाँ का पुलिस यहाँ का नाई सुनी, यहाँ का पुलिस वहाँ का नाई सुनी। यह कुल नियम कानून होत है रे बाबू, हम तो नाई जानत रहन। हम तो जानी थे पुलिस वाले कुल वरिया के रहत हैं। नाई रे अम्मा, नियम कानून अलग अलग है। एक जिला से दूसरे जिला के पुलिस नाई मदद कर सकत है। तो बाबू रे, ऐसन करू ना कि संझक जूनी जाओ और राती के घर में अकेला ऐसा अचानक घुसरू, का पता खात पियत सुतत बैठत समनवे देखाइन पड़े। गए तो कहूँ नाई ही, गए बा तो वहीं गए ही अपने माई दादा लगे। हम नाई समझी थे ना बप्पा अम्मा कि काहे ना यह जियरा लागत है ओकर, आखिर कौन कमी है? और हमरे तो एक चीज समझ में ना आया, जब तुहू गोरहर रहे, अम्मो गोरहर रही, तो हम करिया कास पैदा होइ गए। पतोहियो तोरे लोग गोरहर लइया हो तो हरदम आड़े आड़े करटवा करटवा करे रहती। उनसे हम एक बाजी नाई बप्पा अम्मा, कऊ बाजी कहे बहन कि तू घर में रहतू तो तू उज्जर ही, अम्मा बाहरे घूमे के रहत तो हम करिया नाई हुआ। लेकिन तब्बो नाई माने के तैयार ही, कहली हथवा लाओ आपन, तो जब हम हथवा दी थे तो अपने हथवा से हमार हथवा सटाई के कहली देखो हमार केतना गोरहर तार करिया। यही से महतारी बाप के देखे के चाही कि हमार बिटिया सांवर ही तो सांवरे लड़का से करे, हमार बिटिया गोरहर ही तो गोरहरे लड़का से करे, हमार बिटिया करिया भुजंग ही तो करिया भुजंग दमाद लावे। सारा गलती तो महतरिया बाप का रहत है। बियाह हुए के बाद में मर्दे मेहरारू में बाझत है तो माई दादा नाई कामे आवत है। वही में कटो मरो कह दिया, हमसे नाई मतलब है, बहुत हुई तो कह दिया घर छोड़ के निकल जाओ हमार। नहीं निकाले लागल, कारण जाना कि कौनो लायक अभी है नहीं। तो बाबू, ई तो संसार क रीति है, महतारी बाप गलती भय कहबे करिहे, निकरि जाओ। बाबू रे, त करिया हमार होइ गए कि जब तक पेटवा में रहे तो अंट संट बहुत दवाई खात रहन लाला। पेटवा पिराए तौ खाई ली, मुड़वा पिराए तौ खाई ली, करिहइया पिराए तौ खाई ली, कहूँ गोड़वा ठेस लाग जात वहू खाई ली, करक पकड़ लेत वहू खाई ली, अखियाँ बिलनी होइ जात वहू खाई ली। बप्पा लाला दिए तो रहे। हाँ, तो बाबू, हमरे लोग के जमाना में बच्चा ना ई कुल रहा कि बता बता के दवाई लाओ। हमरे लोग डांगडर वांगडर के सामने ना कह पावत रहन कि मेहररुआ पाँव भारी ही। जाओ बप्पा, बिलवाए दिहो, नाई तो मने माई दादा उज्जर उज्जर रहे, हम ना उज्जर होइत। अब पैदा हुए के बाद का लगावत लगावत रहे रे अम्मा, हमें तो लागत है कि पैदा हुए के बाद बदियम हम गोरहराइत, लेकिन त कुछ ऐसन पोतत रही होबे कि हम करिया होइ गएन। बाबू रे, करुक तियाल। जाओ अम्मा, खियाई डारू करुक तियाल हमें तू। अब सरऊ तोहरे मुड़े पे जौन पड़ा हो का ना देख पावत तो तू करिया पैदा होइ गो, हमरे दुई जना लड़त हो। अरे हे गोरवाह का बप्पा, अरे गोरवाह के ऊपर ना बिगड़ाओ। अरे हमारा गलती है, काहे करिया पैदा भा है। जनते हो फरियनी पेड़ रहा पिछवारे, एक ढकिया फरियनी तोरी के गुटुर गुटुर दिन भर नुआ न सौनी के खाई लेत रहन। तो जब करिक्का चिजिया खात रहन तो करिया भय, भेली के रस घोर घोर पी लेत रहन। जाओ अम्मा, तब बप्पा कौनो गलती ना है, सारा गलती तहार है। दूध नाई पी पावत रही एक एक गिलास की उज्जर पैदा भय होइत। बप्पा हो, रात भर सोचन हमरे जीव मा लाग रहा कि सरासर हमरे मेहररुआ गलती ना है बप्पा। ओकरे मन में ये रहत है कि ये करिया है, जब दूध है उज्जर गोरहर पतोह लइया हो, मने हरदम हाथे साथ मिलावे ली नल्ला सटाए सटाए, काहे ली कि देखो हमार जैसे दूध तार जैसे भूज। तो जब हम करिए रहन तो कहूँ करिए देख के कह देवत हो तोरे लोग। बाबू, यक्के पुतवा हमरे रहे, हजार जने मुहबाए रहे, तो मने काहे न गोरहर पतोह लाई, काहे करिया लइ आई? जब वही में चार पांच भाई होते तो कोनो करिया कोनो गोरहर औती। अच्छा बच्चा, करिया गोरहर का बात छोड़ो, जाओ तू हेर हार लाओ पतोह। जाओ अम्मा, तू तो ऐसन बात करत हियो कि कहूँ से हेर लाओ पतोह, जान पड़त है कि मने हेर के लावे का अलग से। नहीं रे बाबू, काहे अलगे से कही, वही पतोहिया के लाओ जौन से बियाह गौन तोर भा है। ज्यादा टेंशन ना लियो केहू, वही अपने नैहर में नेवसही बिटिया हुआ, ससुरारी में दीदा नाई लागी। एक तो करत करत करबो कर्यो, तो नेवास गिरे सारे के यहाँ थोप दिहो हम। अब वह तू ऐसन बात करत हो कि बिगड़ी, अब सोटा उठाई तोहरे ऊपर हम। जब ओकरे घरा वाले आए रहे देखे बियाहवा, तब जब हम कहे निया बाबू गोरुहवा दौरिया तोर बर देखवाया है, तब सरऊ तू खटिया बैठ के हमसे ढेर वनके लोग से बतवाने हो, बाप तू होई गए रहो। फोटो देखाइन देखते पसीज गयो, कहो बप्पा जींस पैंट वाली का फोटुआ है। तब सरऊ एक तो जींस पैंट में देखो, दूसरे गोरहर तो तू पसीज गयो। ए बप्पा, ढेर बात ना निकरो, पेट में धरे है कहा नाई चाहित है, लेकिन जब तू कहत चला जात हो तो हमहू कहब। तोहार पुरान खून है तो हमार नवा। तू नेवसवा के ललचिया में नाई आए गए रहे हो। तुरते नेवासा सुन के तोरे मुँह में लड्डू फूटा। कहा था लियो, खेतौ मिली, घरो मिली, दुआरो मिली, सुतार बिटियो, सुतार बिटिया पाए रहे हो, चली गए, गए अपने माई दादा लगे। तोरे लोग के सेवा करी कि अपने माई दादा? अरे हमारे पुतवा, ना अपने बप्पा कुछ कहो, तू अपने माई दादा के सेवा करो, अपने माई दादा के सेवा करा, बात है खत्म। अच्छा अम्मा, तनी तू चुप रहो तो। तू तो बप्पा के लिहे लिहे साथे टंगिया घूमत हियो, हम का करी? हम बिना मेहरारू के रही? हम तोरे दोनों जने के सेवा करी, और वहाँ अपने माई दादा के सेवा करें, और दोनों जने इकट्ठा कब होई? तू तो बुढ़ौती तक बप्पा के साथे हियो, हमसे उम्मीद राखत हू हम यहाँ करी वहाँ करें। ऐसे उम्मीद बीत जाए, नाती पोता के मुँह नहीं देख पेबो, मरिन जाबो दोनों जने। हे गोरुआ के बप्पा, कुछ नहीं समझ में आवत है हमरे। हम बाऊ का कही, हम तो नेवास गिर बियाह कइ के अपने लड़का के फांसी गए। कहूँ हमरो गलतिया रहा तो कहूँ हमरे बेटउओ के रहा। उ जींस पैंट में गोरहर लड़की देखिस तो जुरते पसीज गए। कहिस बप्पा हो कइ लियो, आज के जमाना के अनुसार बड़ी स्मार्ट ही, पूरे गाँव में स्नाई कवा है। हाँ, और तू कहो कि नेवसहा बियाह आय बा, कइ ली थे, दूना धन होई जाई। तो बाबू रे, थोर मोर गलती तोर रहा, और थोर मोर गलती तोरे बापा का रहा। हमार कहूँ गलती नाहीं रहा, ये सरऊ सुतारे राख नाहीं पावत है कि मेहरारू कैसे राख जात है। गलतिया एनहू क तो है। अरे एनके सार के एक बियाह नाहीं, 10 बियाह कराई दियो, एको मेहरारू लगे नाहीं टिकिहैं। अरे हे गोरुआ बप्पा, ई कुल काव कहत हौ? गलतिया पतोहिया के रहा, चली गए। तो का बेटवा गलती देत हौ? पूरे गाँव में मेहररुए मिली, कहा थी, कै खाए नाहीं पावत रही, चली गई, कै परिवार झूलत रहे। गलतिया मने इनका सरऊ क थोर है, निकर जात है घूमे। अबहीं वही दिन दरोगा आए रहे, कहिन नवा नवा बियाह भय रहे तो मेहरारू क तनी टाइम दियो। माई दादा के छोड़ के, अपने घर परिवार के मनइन का छोड़ के आवत ही, केका चीन्हत जानत ही। तो ये सरऊ अपने आदत से बाज नाहीं आवत हैं। अरे कहूँ 10 मिनट का, 5 मिनट का, कहूँ घूमे निकर जाओ तो कहूँ सड़की पर रहो, घरे रहो, दुआरे रहो, ग्वारे रहो, पिछुआरे रहो, खड़ा रहो, केउ नाहीं कहत घर ही घुसरा रहो। लेकिन अगमे पीछे इर्दे गिर्द रहो घरे दुआरे के, कि कोनो काम लगे मेहरारू के तो फोन धरे रहो लगे, बोलाई ले तो घरे आइ जाओ। ये सरऊ फोनो घर ही धई के जात रहे। अब अचक्के बिचक्के कुछ पूछे जाँचे क हो, कुछ सर सलाह लिए क हो मेहरारू, तब की तो जोर से चिल्ला के बोलावे। पहिले अपने गलती में सुधार लावे, तब मेहरारू लावे आपन। अरे का लाइब, कोनो लता पता है ओकर? फोन लगाई तो ससुरारी में तो सार ना हमार सरवो है बप्पा, सुनो सरवा सार हमार फोनवे नहीं उठावत बा, काट काट देत है। अरे दादा, सरवा फोनवा तोर काट देत है रे बाबू। हाँ, अब उनके दादा भूले भटके जो उठाई लेत रहे, कोनो अलग नंबर से करत रहे, तो उनहू सार होशियार होइ गए। नंबर का फोन देख के फोनवा ना उठावत हाँ। उन्होंने सारे अपने बिटिया के गलती ना देता, बिटिया के ओर से लागत हाँ। अखियम फूटा परा, देख नाहीं पावत, तीन परिवार में नाहीं रह पावत बा। बाबू, ई चीज तो अपने दिमाग से निकाल दे। जब ओकर माई दादा मौके पर अभी जियत हैं, ओकर बहिन ही, तो ओकर वह मौज है। अब बप्पा, हमें तू हरदम ना सुधारे के कोशिश करा करो। पतोह है तो आपन सुधार नाहीं पावत, दोनों जने हमरे पीछे परा रहत हो। हमारा सुगना रोए का ना बोला करो, करेजवा फाट जात पुतवा। मने बप्पा देख लो तू, अम्मो कौनो गलती नाहीं रहत है। सबके घरे सासू हई, टिलठा उठाई के लाके अंगना में गांज देती, कहती है, "बनाओ रोटी।" ना ढंग का बाथरूम है, ना ढंग का घर है। हमरे देखा तो घर के वरा ना है, इतना बढ़िया मचाना छवा है कि यहीं जुड़ात हो सब जने। अम्मा तो कबो चूल्ही पे नाहीं बनावत, सबके घर के सासू लोग काहे लियात चूल्ही पे खाना बनाओ, सोने सोने तनी स्वाद लिया बाय। वहीं देखी तो चिरकावा दसवा हमार बतावत है कि जब तरकारी उरकारी चौंके चलत ही तो तेल मसाला झांका हमरे बड़की माई वाई पहुंच जाती कि कितना डारत ही कितना नाहीं। अम्मा तो आँख फूटे फिर जा, कुछ नाहीं देखत सुनत ही ऐसन। कहती अपने मन के करो खाओ बच्चा अच्छे से और हमरो ख्याल करो इतना बहुत हमरे लिए। तब वो पकड़ी बहुरानी रही, उनके पाप का घड़ा भरा हुआ गई है। हाँ, हमारे पुतवा हम तो पूरा छूट दिया ही, अपन धरा उठावा। अब बच्चा बुढ़ौते में हमरे लोग का अवस्था दूसर है, अब अपन धरा उठावा सही है जा। तो वैसे सोच सोच बौरान है कि जब बियाह के आए रही तो खाली 4 दिन शुद्ध रहली, ठीक ठाक रही 4 दिन तक, भले ना हमें अपन देह तक छुए दी। हमहू सोचत रहन चलो कोनो बात ना, एक पूरे उज्जर उज्जर दूध ऐसा ही हम करिया ही केन सोचत हुए। हूँ यह जान चुपाई मारे रात रहन कि हुई, मर्दा तो वही खोई, कहियो तो ओकर मोहिया जगबे करी, लेकिन कुल तो कुल है, जाए दियो, कोनो बात नाहीं है। अब तो कुछ समझ में नाहीं आवत है। पुलिसियो कुल धोखा दे दिन, कहत हैं कि खुद जाके पता लगाओ, हम कैसे जाई? अब हमरे तो ई डर लागत है, सारे कहूँ रपटाए ना ले हमें लाठी डंडा लइके। ससुरारी में जा मामूली बात नाहीं है। अरे हमारे बचवा ऐसा कैसा? तू तो अम्मा चुप रहो। तो बाबू हो, अकेला नाहीं जाए के मना है, तो ऐसन करो कि तोहरे फुफ्फा उफ्फा बोलाइ ली था। चार ठो घर मा दमाद है, उन्हों लोग आवें, जान समझावें। जाओ बप्पा, अभी कुल रह गए कि नाते बातें का अपने पीछे परेशान करी। ई कुल करबो तो हमरे मेहरारू कौन इज्जत रह जाई? बाद में क्या हमार मेहरारू सुधरिन जाए तो खिसियान रही कि जान गए नातो बात हमार हाल कि हम कितने पानी में कैसा है। आए दो बप्पा, नाते बातें तक बात ना फैलाओ। ये ना हमारे पुतवा सर से ऊपर हुआ था तो नाते बातें का सहारा लिया के परत है पुतवा। नहीं रहे दो, मैं इतना खराबो नहीं है हमार मेहरारू, हम ओकरे साथे रहा ही जानी था। ई सार कौने दिमाग का हो? तब्बे तो चिरकहवा ऐसे दोस्ती तूरे है। या बप्पा, जौन कहो तौन कहो, हमार दोस्ती टूटा नाहीं है, हम 1 मिनट में जोड़ सकित है, हम अपने रिसियान है नाहीं, वन्ने बोलाई था ना बाहर जाई था। दोस्ती का तू ताना ना मारे बप्पा का जान ले बा, हम आज जो कह दी तो चिरकाहे हमरे साथे ठाड़ हो जाइए। बाबू रे, तोरे दोस्तवा तो से रिसियाई गए, मैं आज सुने ना पुतवा। अरे अम्मा, वो हमार दोस्त वहाँ लाग रहा था इतना। अरे वो नहीं का लाग रहा था, ना तू हर जात हो ना वो हर आवत है, दोस्तों से नाहीं निभात है। नाही रे बाबू, नीक करत है, वस दुआ सना राख कुल पियक्कड़ है पियत है। अरे नाही अम्मा, हमार चिरकाए दोस्तों हाथ नहीं लगावत है कोनो चीज का, कोनो नशा नहीं है, हमारा तो उनसे दोस्ती करे आई। और तो दो चार मिला सारे ऐसा ना है ना अम्मा कि सारे खुद पियत हैं, सोचल का पियावे वाला बना दीत पर का ले जाई तब मजा आवत। अम्मा अकेला है ना रे अम्मा, हमारे ऊपर पूरा जिम्मेदारी है घर का, सारे सोचत हैं कितना बिगाड़ ले जाई। अरे हे रे हमारा पुतवा, है कुल मना बाझे रे बच्चा, परिवार बिखरी जात है रे पुतवा, बड़ा झटरहा चीज होई कुल। कहियो चीखे चाखे तो नहीं रहे पुतवा? अरे अम्मा चीखे चाखे, दो चार रोज पी के चुप्पे सूत जात रहे, तू नहीं जान पावत रहू। एक मिला सार परकाय दिए रहा, परकाय सार बदिया मुड़ाए दिस कि वो तो पिया ना आड़े आड़े, मने मने इनसे दोस्तन से और मौज लिया है। बस हम जब सुनी पाएन तब हम कहन रहो सार छोड़ दिहन। और बिना पिए खाए वाले वही चिरकावा दसवा से दोस्ती करे रहन तो उनसे कहानी कहीं झगड़ा हो जाता है हमार। देखा तो गुरुआ है बप्पा, कितना सोना हमारा बेटवा है। चुप रहो, कितना सोना तहार बेटवा है। सारे का बात तो हमरे खुद नहीं समझ में आवत है। भागो यहाँ से, हम उठ के चला जाई। रह दो, रह दो, हमें तोहार सहारा ना लेखा बप्पा। जात है अपने चिरकावा दसोस का कि अपने बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी का लइ लो दसो, चला चलो हमरे ससुरारी निपटारा कराए दो, हमार मेहरारू कैसो आज अपने घर में करे खाए। जाओ सार, तमाशगीर मेहरारू पाहो, जतने तोहरे मेहरारू के 4 दिन में गाँव भरे में बड़ाई भय है, वतनै तहार मेहरारू चार अंगुर आगे निकरि गै गाँव के पतोहन से। रहे दो बप्पा, तू ताना ना मारो। और ताना तो जैसे बरछी चुभा था हमरे। अरे हे रे पुतवा, तने जोरे ना चौकार, चार मनई काव कहिहैं। बियाह नाई हमार नरक होई गए, हम बियाह कइ के पछतात हई। तो का करी रे बाऊ, तहीं कौनो उपाय बता, जवानी क दिमाग हो तुअर। अब काव दिमाग लगाई, जाई त अपने चिरकाऊ दसऊ के आगे फिन से एक दाई झुकब, कह देब दसवा माफ कइ दे, और बहुत मुसीबत में परा है, चला चल ससुररिया हमरे सथवा। अरे हमारे पुतवा, दोस्त दोस्त में बनत बिगड़त है, जाए के कहि दियो, अब अपन साथे चला जाओ। कौनो लेडीज वेडीज साथे होती तो ठिकात रहे अम्मा, एक ठो लेडीजियो चाही। तो बोलाई ली रे पुतवा, तोरे मझिलकी बहिनिया का। अरे अम्मा रहे दे, मझिलकी बहिनिया के तो वतने गुस्सा है जतना हमरे। इतना तेज तर्राक मनई ना बोला। हम तो कही तो बड़की दीदी क बोला ले, तनी शांत रहती। अरे हे रे पुतवा, शांत रहती बा, लेकिन बर्दाश्त नाई कर पाई। तोरे मेहररुआ का गलती देखी तो बर्दाश्त नाई करी। छैया बलुक देखी के खुश होती, बुरैया नाई सह पावती। तब कुल मिला के सोची तो छोटकी दीदी के लइ लो। अब सरऊ तू छह बिटियन पर पेटपोछना बेटवा भय रहे हो, तो अब छउओ बिटियन का आन ली तब तहार निपटारा करावे। हम बिटिया बेटारो नाई बोलाइब। वन्हन अपने घरे सुतारिया करत खात ही, दुख सुख सबके ऊपर परत है, अपने घरे काटत ही। जाओ, जे तोहरे समझ में आवे तेका लइका। ये तो बप्पा, तू बाप होई के तू नाई चलबो, ओकर समधिया सारे के तो कम से कम डिलीट कर, डिलीट कहित है। का कहा जाता बप्पा, देखो बतियो नाई मुँह से निकरत, हम दिमागवा एकदम चकराई गया है। बप्पो तो ओकरे डील करबो, डील का डिलीट कह दिहन। नाई, नाई, डिलीटे सही है। वो समधी सार हमरे जीवन से डिलीट हो जाए तब्बे ठीक है। तो बाबू रे अपने बप्पो के लइ ले, और ना हो लेडीज माँ चिरकावा से अपने दोसवा से कह दे अपने मेहररुआ के ले जा सथवा, और तोरे मेहररुआ फुसला उसलाई के कैसो बातचीत कई के और ले आवे। अरे अम्मा जाए मनई गाँव के तैमियर बोला था, दो तीन जने खड़ा रहे कहा था कि चार लात वही पिठिया फुमुक दियो कसी के घरा भर लपटिया के, वो मनई होई जा रहा लागे। नाही रे है बाबू पुतवा, अरे चढ़ावत है मनैया, चढ़ावत है। एतनी सोना पतोह हमारा बा, चार दिन में अपने पतोहिया के हम कुल अच्छैया देखे रहन। बाबू रे, तनिक समझ से तरहु, करी खाए हमारा पतोह, इतना बेकारो ना आई ही। तब चलो, तब तू ही ले आओ। जा, जा या बाबू गोरुहवा, तनी डोल जा, डोल जा से तोर बात सुन के मूड़ पिराए लाग। जात है अब सीधे अपने दसवा लगे। और वहीं उनके बड़की मैं मझिलकी काकी से समझब कुछ, उनके लोग निक सलाह देनी। अच्छा, जा, जा, डोल जाता है। जा, उन्हीं लोग के जीव का मठ बन। जात है रे अम्मा। अरे हे रे हमारा पुतवा, कोहड़ा का मसाला ही तरकारी और भात बनाए बाटी, चला खाई ले। नाई रे अम्मा, खाना वाना नाई सरकी हमरे। जाई देखी चिरकावा दसो कैसो मनाई दनाई, रिसियान तो अनहु बाटे, लेकिन मनाई लेबे। ओकरे बाद अगर वो मानी गए तो आए ना खाना खाई लेबे, ठीक है? जा हमारे पुतवा जाओ। यही मारा कहा है, ब्याह गौन सोच समझ के करो। कुल किस्मत होत है।